बहुत ज्यादा बनता है। बहुत ज्यादा बनता है, कह के। भाग यार। बहुत ज्यादा नहीं बना। सारे नहीं है, हम अपने भौजी बताए थे, हमको मारा डाले, अपने भौजी तो का बुलवा दे 15,000 में। एक तो हमरे भौजी हरे, लटका देइहैं डेब्बा हमका, जा माठा हेर के लइके आवा। हम बतावा माठा कहाँ कहाँ हेरी जाए कि हम गाँव गाँव चली माठा हेरी। पता ना कि एक भैंस लागत है कि एक ना, चली देखी कि का पता मिलिन जाए। यार, घर में केउ देखात है ना, ना इनके यार। काका, ए काका, दरवाजा तो खुला है। काका! आओ। कैसे हेमुर झाँकत हा? कौनो सौदा काका तू हेमुर से? अरे हमार घर हम चाहे जौनी का ही। अरे तोरे घरे के पीछे माँ खेतो है, मोहरो फोर ले मेरे जाने। अरे यार ऐसे ना होत कि मतलब बगली खेत रहत मोहर फोर ली जात, आगे बतावा काम। यार काका कहाँ हमरे गोरकई भौजी ना देखाती हैं? कहो। हाँ? उनका काका कहत है, उनका भौजी कहत है, ई कैसे? यारे यार काका गुस्सा जी, हम कहत है जे जैसे रहे वैसे तो कहा जाए यार। तो का कहे के मतलब है? अरे यार काका, हमार कहे के मतलब यह है काका, तू एक पैसा के नीक नहीं है, समझे? अच्छा। जौन तो मेहरारू वहाँ बकायदे देखा रंगा चोंगा सिंगार कहीं नीक है, हमका भौजी कही थे। अच्छा। हाँ, समझे? हाँ, तो और बतावा। और का बताई कैसे आया? यार लटकाए तो वही देखा था भौजी रे का, मतलब ये हमरे भौजी रे भेजे यहाँ वो लेबी ना भैंसी के माठा। अच्छा, अच्छा, भैंसी के। हाँ, तो मठवा हो दे दे यार, उखी के रस आया है। हमार तो कोरावत ही है बे। दा तो है भला करे, हमेशा करौते रहते तू तो है भैंसिया। हाँ, हाँ, हाँ। ना मिल पाए? नहीं, ना मिल पाए। भौजी कहाँ बताओ, मिल लियो नहीं से? अब भौजी कहूँ हुई बा, हेरा, हम थोड़ा काम कर जा, काम कर ले, हमको हेर लेते, जा। हाँ। छटंका, ए छटंका, अरे भैंसी के माठा चाहत रहा, मिल जाए का? छटंका है ये ना, ना कहा? कहाँ गऊ? यार भौजी, हमरे माठा में गलत मठवे नहीं मिले का तो यार। चली देखी आगे का तो फिर। चली रमेश हियाँ का यार, ओकरे भैंस हा शायद। चली देखी बताई। यार, आहे तो भैंसिया यार। माठा जरूर लागत होए, ऊ भैंस जरूर लागत होए। हट। ये देखी कहाँ, हाँ। मिस्त्री बोलाए रहे, पता ना का भा बे, आए ना यार। यही बरे अपने बाबू कहे थे, गाँव के मिस्त्री कभो न करे के चाहिए, इतना टाइम होइ गया। आइ गया मिस्त्री? हाँ, कितना बिना बुलाया हो? ये आही लैठिया में कहा तरवा ना आ जाता है। तरवा तैयार गा है। अरे, ऊ लैठिया ना आ जाता है। पिलास उलास है? का मिस्त्री, तू पी के काम करबे का? काहे? सकल सूरत तो है ना, ही लागत है यार पियत है। अगर लाओ तो भाई दुई गिलास लाओ, हम पियब, नहीं तोरे घरे बताई देब हम। गिलास के बात नहीं करते ही भाई, पिलास। पिलास? हाँ। यार पिलास तो हम लाए रहे हैं। हे रमेश, कहाँ हो? लल्लू, ई रमेश, कहाँ बाट्या? कौन आ चिल्लाता है यार? कहाँ बाटे हो? हे रमेश! अरे माई रे! रमेश! का भा? अरे यार, गजब होइ गया यार। का भा बताओ बे रे? अरे बतावा तही रुका। तो आ भैंसिया गिर गया यार। अरे यार, अबे कल 10,000 की दवाई कराए हैं। चलो देखा, जल्दी देखा, आवा। या देखा, या देखा, सब भैंसे से सब कोई देखा गिर गया है। देखा, देखा, जितने सारे देखा यार। पहाड़ी कहाँ गिर गया है यार? खड़ी तो हो गया है। कुछ ना भा का? यहाँ का भा है, बहुत तू हमका हड़बड़वाई दिया हुआ। वो बहुत गिर गया, देखा वो वाला। बैठी है यार। अरे यार, माठा मिल जाए का यार? माठा ना मिल पाए यार। अरे यार, हमका यार भैंसे गिरी है, हमका यार लागत हो यार। गिरी नहीं यार, तुहूँ डेरवाई दे है। चला चली यार, फिर देखी का तो और। ये बतावा, लाइट हम बनवावत है, आए हैं यहाँ भैंस की परी है, बतावत है। मठवा भाई हमसे चल बहरवा भाई सथवा। अब भाई मठवा सठवा मिले बतावत है। अबे हमारे देखता पिलास हेरान है तो। कैसे रहा पिलसवा? पिलसवा यार नीला नीला रहा, हम लइके आए रही का तो होए यार। ई का बाटे का खरिया में खोसे आई? अरे यार, एका सुधिन ना हम दाबे यही हियाँ। कब से हेरत हा तू ई? अरे होई ढेर देर से हेरत है हम एका यार। देखा मिस्त्री। ए मिस्त्री है ना यार। लावा लाइट लावा, चेक करी। वो लाइट के लावा। जवन जलत है ना? हाँ यार। उज्जर उज्जर वाला जवन जलत है? लेके आवा यार, वाह बा। अच्छा। हाँ। एका ना कहत ही यार। हाँ। बल्ब लेके आवा, वाह बा लगा है तारे में। मठवा हेरे चलऊ का है बे? पहले हमार लाइटिया बने दे यार, तू तो मठवा मठवा रटे है। का भा मिस्त्री? ए यार, 112 वाले जौन आटा यार, हूटर बजाए देहे रोडवा पे अपने। अरे यार, हम कहे बिजली मार दी, तू तो मारे एकदम डेरवाए दिहा। अब आज वहाँ फूट गया था यार। डब्बा जो ले रहे अपने भौजी माठा ले जाबी ना। पचक गया है। चला लावा चेक करी। रुक के, रुक, रुक। अब का भा? चका चोनी लागत गया, देख काम करें। ना जलती है, ना जलती है, अबे ना जलता है, छुआवा यार। छुआवत तो ही यार। फिर छुआवा, माइनस प्लस सही करे। ई कहा, हेमू हमू करा यार तरवा। ई कहा दिन होए के फायदा है। का? रात ना होती है, काम हो जाती है जोरे जोरे। कतो दिन में रात होई, ये बतावत है? ना जलती है यार, का भा यार ई? एक तरवत ना काट दी ना हो दूनो। नाही यार। इससे अलावा हम देख ली, का पता अन्हरे खान बटेरा लग जाए तो। नहीं, नहीं, देख ले। तू का देख लेबे, बतावत है। मरिया उनिया तो हमारी जिम्मेदारी रहबो न करे, आए हैं ये माठा हेरत लाइट जलावे। कौन मिस्त्री सही ऐंठे रहता रहा यार? हाँ यार, सही ऐंठे ही लगावा। बढ़िया है हो। एक हाथ मार तो सही हो जाए, जाने रहे। का बरी है? अरे मतलब ये जली रही। सही हो गया लाइन के मतलब। हाँ, सही हो गया। सही तो हो गया है, का बांस लगा के ऊंच कइले है। ए, उहे बांस लाओ तो। का भा हो? तनी देख के काम ना कर सकते तू? का भा? लागे इतना तेज, रह दे, कसम हम बाद में कर ले, मिस्त्री जानता है कितना भत्ता बनवाइए। जौन देत हो दई दे। एक काम कर, 2 किलो गेहूं ले आओ। का करब गेहूं यार? पिसाई ले यार, रोटी बना खाई ले है। पैसा वैसा देबे यार, आज जलचढ़ी आटे यार, कुछ लड़कियन के लई जाब घरे की। अरे कितना दी हुआ पूछत ही? 1500 दई दे। का भाड़ा है मिस्त्री? कार्बन आ रहन बस, और का? कहो कार्बन आ रहा है एक 1500? आ यार, ये देखा था शादी ब्याह में 3000, 4000 छुरछुरिया छोड़ावे के ले लेता पैसा, ये तो कार्बन जमा रहा है। चला देत ही भाई। हिंट तगड़ा मारे, यही 800 दे दे, हम करेंगे। ठीक है, ठीक। तई यहाँ भाग पहले। मठवा में आ गए? और का? चला पैसो दे मिस्त्री तो का। चला। चला मठवा ले यार। आवा चला यार, तो हम मठवा में हेर दी, माठा माठा चिल्लाता है। भौजी मंगाए हैं यार। जल्दी दे यार, चली मठवा मंगा यार अंकल। है ना ले मिस्त्री, यह मिस्त्री बहुत ज्यादा लेता है गाँव खोई के। कहाँ ज्यादा लेता है यार, 20 रुपया डिस्काउंटो करे ही अबे। अरे तो भाई एहसान जिन लादा, वो ले ले होता 20 तू हमसे। यार मिस्त्री एक बात बतावा। हाँ। यार तू गाँव देश में यार काहे यार चड्ढा पर कौन काम करे यार? अरे तो ओकर चड्ढा से का मतलब है यार, हाथे से काम कीन जात कि चड्ढा से? अरे यार सुटिया तो को ना पूछे बनाई। रहा दे, अब खाए ले तो पूछे कहता है। नाही मतलब यार पैंट वैंट पहन लेकर सही रहा करे। अरे यार खंभा उम्भा पे चढ़े के परत, चड्ढा रहत त आराम रहत तनी। हाँ ये सही कहा था यार, चल जाओ मठोला वो यार। चला। ए यार, रोज जाला उनका है। आवा चला हो। चल इनका बेटा। हेर दीन जाए, तुम माठा माठा जीव भी आए ले। चला, चला, चलता ही। चला। बहुत बढ़िया रहा। कहो, ये बनवाए आपकी? हाँ यार, ये चद्दरिया धरवाए। चला ठीक है। भौजी, हियाँ का पीटत गया है ये? यही हम मटिया बराबर करत रहे हैं पीट के। चला ठीक है, बराबर कर दे, मैं नहीं जाई तनी माठा देवाई यही। यो बैठ जाता है। ओ भौजी, भले है तू? भले तो नाय, नाय बताओ, तू डिब्बो ले कहाँ घूमत हा? ये ना उस पता ना क्या इनके माठा कई दिन तीन तीन डिब्बा टांगे घूमत है यार। हाँ यार। अब पता ना कहाँ मिले यार, कहाँ चली। के मंगाए है मठवा हो? काहे बोलत ना है, कहो। कहाँ चला गया यार ई? हाँ यार। आओ चला देखी तो, कहाँ चला गई? ए भौजी, जानत हूँ का बताई, है जौन लटकाए, एक गोरकाई भौजी के अपने, मझिलकी का, संवरकी भौजी के, तू जनी मंगाए हम ऊ गन्ना का रस, माठा के बिना मजा नहीं आए। तो वह मठवा हेरत है हम गाँव गाँव। भौजी, जानती है, मठवा है का तोहरे? माठा तो नाय ना बे, एक महीना बाद माँ भैंस बच्चा करे आया, लई जाया माठा। ए भौजी, का बताई, हैं, तो मठवा बिना भागत है डब्बो मरे। ए, हमरे संवरकी भौजी के अटे बहुत ज्यादा माठा खवासी रहत है। चल बंद हो। का भौजी, एक महीना बाद हम लई जाए, बतावा, तब तक तो हमार रसा खोई जे एकदम। खोए का जाए, रख दे ओका, एक महीना बाद सिरका बन जाए। हाँ भौजी, सही कहा दिया। हम अपने भौजी के बता दी कि तोहार वाली भैंसी एक महीना बाद बच्चा करे, या तो रख ले, नहीं तो सड़ गए तो अपन सिरका बनाई ले, नहीं? और का? लेकिन भौजी, तू मान, कहा न हो, लेकिन बहुत सुंदर ही है सही में। भैया ना रहतन का हियाँ, हैं? ये तू माठा मांगा है कि हमरे भौजी से बतलाता है? यार, भौजी से मठवे तो पूछत रहे है। तोहका हम तो बताए है। मान ला तू झूठ बोलत हो तो? अगर हम झूठ बोलते हो तो माने के पड़े ना। का माने के पड़े यार, तू मारा काहे का? मारे का काहे, तू ही बतलाता है। होश में रहे, समझे? बहुत ज्यादा ना बना। हाथ में हो गया, बता। तू औकात में हो गया, समझे? पहले बन जानी छोड़। तू मत छोड़, छोड़ दे, फाड़ फूट डाउब। सही से रहे तो बताए देते ही। सही रहे, बतावत है। ये भाग गया, मार तो भरता हो गया बे वहीं। ये भाग, पहले तय भाग। बे, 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 कह के। जात ना। तू जा ना सकता तू, तू ना जा सकता है ये। टांगे है डिब्बा है मुँह। ये निकल ले। ना निकला, अपने गाँव में ही खड़ंजा पे ही सरकारी। यहीं खड़ा रहा फिर। यहीं खड़ा रह गई के। बहुत ज्यादा बनता है। बहुत ज्यादा बनता है कह के। भाग यार। बहुत ज्यादा नहीं बना। सारे नहीं है, हम अपने भौजी बता दे, हमको मारा डाला, अपने भौजी तो का बुलवा दे, पंचर हो जावे। मैं मारा जो, हम सारे बता दे, देखो। तो भैया अरे जय राम जी की। भैया अरे आप सबका कैसे वीडियो लगा, आप सब जरूर कमेंट बताया। भैया जान ला कि हम सब इतना मेहनत करते भाई वीडियो बनावे में, का बताई। आप सब कहते हैं वीडियो डेली कहना होत, भैया एक दिन सोचे में लागत है, दूसरे के तीसरे के दिन बनावे में लाग जाते हैं यार। एक तो मूड़ो खजुआत है। जुआँ पड़ी हुई। जुआँ ना हो, अबे नहाए ना है ना। तो भैया जानता है, हम सब अब जाते हैं मेला वेला देखे। और भैया आप सब ऐसे अपने भाई को सपोर्ट करते रहें और चैनल जरूर, वीडियो जरूर भैया शेयर कर देगा, ठीक है, एक दूसरे के लिए। और भैया चैनल भैया जरूर सब्सक्राइब कर लिया भाई, ठीक है। जय हिंद, जय भारत। जौन गलती हुई माफ किया है।